कहतू बिटिया त केस कइ दी, लद के चला जाते हैं। काका, मैजिक वाले के नंबर है, फोन करी का? अरे यार, मैजिक की बात ना करत ही। तो? हम पुलिस केस कहत ही। नहीं बाबू, पुलिस केस ना करा, नहीं फिर छोड़ छाड़ देंगे तो फिर हमका वहीं घर नैहरे रहे के पड़े। ऐसे भले उनका पैसा दे दे आराम से, जौन हारे रहे बस वो सही होइ जइहैं। सुना है काका, अरे उ सार भिखारी है जानता है, अगर ओका सोने क कटोरा दे देबे ना, तब वो भीख है मांगे। ओका दे दू घटावा, झंझट खतम करा। ओहो, अब हम समझे तोहार भौजी के अंदर झगड़ा काहे होत रहा। ए, ला हम समझे तो भौजी के अंदर का होत रहा, का होत रहा? तोहका भौजी कपड़ा धोवे कहत रही होइहैं, अब तू धोवत न रहा होबे, यहीं बरे पकड़ी पकड़ा भरा, हम जान गए। ससुर नाती, ये बिना नहीं होत रहा है। बतावा यार, मारे अपन नाक कटाइ लिहा। अगर गाँव वाले जान जाए मेहरारू कपड़ा धोए से, तोहार कौन इज्जत रह जाए? तो देख, पहले निकरो खून बहता है, हैं? काहे का? जो कहता नाक कटा ले, नहीं खून बहता का तो देख पहले। नाक ना कटा जाती, हम गाँव में कुल गाय दे, फिर बताए दे मेहरारू धोती धोवत हैं। अरे ये धोतिया मुँह में भर दे। अरे तू अपने भर ले, समझे? यह बात करता है तू। अपन काम कर, फालतू अपन मुँह बंद के रहा कर, बता दे, हर वक्त ना बोला करा। अरे हमार मुँह बंद है, हम ना जानत रहे तू इस तरह बाटा यार, बतावा। कौनो मनई है तू? शादी से पहले बहुत बफड़त रहा है। अरे तो हम कहा था कहीं दे रहे तो का हमें गुनाह है बे? हैं? अरे फिर खानो बना दे, ओकरा बर्तनो धो दे करा ना। इतना लंबी लंबी ना फेंका, नहीं तो आ जाए ना, बताऊ। का हमका बताऊ बे तू? कहत ही? हाँ। ओए, बद्री के मेहरारू आए हैं। केथा बिना आए बाटी? अरे, हमका लागत मैटर गंभीरान है कुछ ना, झगड़ा होता उनके घरे में। हमरे ई ना समझ में आवत, गौना भरे में जतने मेहरारू आए हैं, तुहिन का काहे पूछत रहा थी? असल हमार चेहरा बहुत मशरूम है, ओ, मासूम ऐसा है ना। अच्छा, मासूम चेहरवा बा। हाँ, सब मतलब हमका मानत ही, जानत ही, जौन काम रहा सुनत ही। हाँ, तो तू सबके कमवा सुनत है, तो तोहका सब मानत जानत ही। भाई, हमका कौनो काम पड़ जाए, केहू ना सुन जाइए। कहाँ बाटी? वाह, बाटी वहीं। जा लिया आवा। तनी आपन मुँह बंद के रहो, ढक्कन कुछ दे रहा है। काहे बंद के रहा? बतावा ता, तू चौला है बहुत। तू मुँह नोचो, एक भंग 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 करे लागा तू हमेशा। वही बतावा, लौके सड़िया ना जाए, का धो दी? ऊ स्प्रिंग एस बैटरी है, ओका गरम पानी धोपता जाए सोझिया के तू। अरे तो धो ले, होता गरमा पानी प्रेस कर देते फिर। अब भाई, ये इतना हो जाए बहुत है, ठीक है ना? का ते भैया, तू केतना नीक बाटे, अपने मेहरारू क कपड़ा धोवत बाटे। एक जने हमरे बाटे, हरदम हमका कुटते रहत हेन। काश हमार बियाह तोरेन साथे भा होत, सही रहत। आ तो अब कैले? अबहीं ना, अबहीं गर्मी है, मान ला नात बताइए कहाँ रही है, ठंडी में सही रहे। मतलब तोहरा इरादा है इनसे बियाह करे का? अरे तू ही तो कहत है। फालतू बोला ना, ठीक है कि नहीं? अरे हमार कहे के मतलब मैं नहीं जैसन मिला होते नैंसी ना कहते। अरे बतिया पहले कह दे करा, तू तो भाई हमका टपकवाए दे हो तू। कहते भैया। हाँ। हमरे बाबू और भैया आवत बाटेन, तनिक हमरे दुअरो आई जाया। अच्छा, का भा? अरे जौन हमका बहुत मारे रहे ना दहेजवा बिना। हाँ। तो ई बिना हम अपने बाबू और भैया के बुलाए ही। का बताई, एका सारे की सुधरत ना है। हम तो कहित का हुआ थी, बतावा, बियाह कइ लिया, मेहरारू के इतना परेशान ना करे के चाही, लेकिन ये मानत ना, ये पता ना के कहे चढ़ गया है इतना ही। अरे तुहू कान के यहाँ बियाह कइलू, एके बियाह होते ना रहा तो वो सही बताई। जे उनका चढ़ाए ना, ओकरे इतना बड़ा बड़ा कीड़ा पड़े, इहो जान ले। आऊ का पड़े है, ये सही है। चलते हैं भैया, चला, ठीक है भाई, हम आवत है, चला। ले। पंचायत करती हैं, गौनों का और सबको बोलाए हैं, तुहिन तो सबका। अरे हम हैं सब, हमें मैंने यही। मेन है? अरे मतलब गाँव मेन हम हैं ना, ना। हाँ, कहे तू पंचायतियो ज्यादा नीक करत है ना, चला हमहू चलब साथे। लावा दे। कैसे चलावत जा रहे हैं? फलाने के मैं तुमको गिरा देते थे। अरे यार बाबू, अपने आप गड़िया बंद होइ गई, पता ना कैसे। बंद होइ गए? हाँ। देख का भा, देख, देख, देख। का भा, पंचर तो ना होइ गए? अरे रुक बे, पंचर वंचर ना भय बा। अरे पंचर से गाड़ी बंद होत का मतलब है? अरे तेलवो चेक कइले बा कि नाहीं? तब तो कहे डलाल रस्ता में तो कहूँ आगे डलउबे। का भा हो? का भा का? का? टंकी रस्ता में पड़ी रही जब, कहे तेल डलाइ ल्या, तब तो कहूँ बाबू आगे डलउबे, बहुत तेल है। तो यार बाबू, तेलवा तबे छलकत है। तो कहे ना स्टार्ट होत गया है। पता ना। देख, स्टार्ट कर, देख, चेक कर। साले नीचे, ये कहा था तो किक मारे हम जब चेक करते थे। हम कहे बाबू निकारे, यहाँ का पता मारी स्टार्ट होइ जाए। अरे करंट मार दीस कि नहीं? का बाबू हिम बिजली होत है? तो एका सही कर, चेक कर, हम पेशाब कइ के आवत हैं। तू का वो का उछत गोइछत गया है? सरवा, ई पता ना कहाँ निकल गए। अब मारबे तो। साले नहीं कि एकदम पगला है का? हम अपने आप का ना मारे कहे, हम किक मारे कहे। हाँ, तो नाम पहिले लइ ले होता किक के। अरे कौनो सुनत है रे, जल्दी आओ। अबे, ई तो बाबू अहन। कौनो में गएन बे बाबू, देखात ना आइने। यह बाटे निचवा गिराही। केस बाबू यार, निचवा का करता है तू? अरे ससुर के नाती यार है, पेशाब करे, हमके लावा एक छलांग मार दी, चला गए निचवा। तू यार इतनी जौन आते साफ जगह देखात है, कतो ना गया, हेमा चला आया। अरे साले टंगरिया दुइनो कैसे उठउबे? हे बे, हाथ पकड़ के उठाओ। साले सही से ना उठावे के। अरे देखिए रे। अरे यार बाबू, बहुत गरुआ है यार, काव खात है? ससुर के नाती करिया टेढ़ होइ गया है, काव खाइत है? एक काम करा, निकरा जल्दी बताई। चप्पलवा में बा? हाँ यार, चप्पलवा बा। नहीं, चप्पल वाला ना भाई, दूसर खरीदे के पड़े। एको चप्पलवा। ए, या बा, ले। अरे राम हो। अरे ससुर के नाती, एपा कैसे चढ़ावत की? अरे रुका यार, चढ़ावत है हम। अरे मार रे, साले मार डाल रे। अरे ससुर के नाती, तू हमार करिया ले लू और। अरे यार बाबू, का बताई यार, गोड़वा सरक गया यार। तो अब पहले सुन, अब पहले बिटिया खेने चलब, पहले हमका तो अस्पताल लेके चल। अरे बाबू, चल पहले हियाँ निकरत बताई। ए, गोड़वा छोड़ दे। ओ, धर बे। अरे बेटवा, कहते बेटवा गड़िया बनी? नाही बाबू, गड़िया त नाहीं बनी। तो कैसे चले होए? पैदल चले होए और का। अरे ससुर के नाती करिया टूट गया, हम पैदल चलब? हमका बैठाई दे, एक जने ढकेला चला, एक जने गाड़ी लेके चला। चला ठीक है, बैठा बाबू तू, हम सब चलते हैं। अरे ए, ससुर के नाती हमका यहाँ भुइयां में बैठाओ, क्या गड़िया पे है? अरे यार बाबू, अपनो कहबे हमका बैठाए दे एकदम, फिर कहबे गड़िया पे। अरे साले गड़िया पे हमका बैठाए ले, एक जने ढकेला चला, एक जने चलाओ चला, एका हम कहत ही। तो एकदम पागल है, बुद्धिया तो कहाँ के बा, हैं? अरे यार बाबू, जितना टाइम मुँह चलता है उतना हाथों चलता है। ढेर खोपड़ी खराब करबे, हम लौट जाब घरे, जाब अपना। चली चलो, लौट चलो। बैठा। गाड़ी सोच कर। अरे भैया रे। ये का बेटे ही नहीं अस बैठा था? ससुर के नाती मारा भाई ना, करिया टूट गया, गोड़ उठत ना, बेटे नहीं पता होता। चला ठेली हो। कहाँ बाटे गवैया, निकला बाहर, देखी तोरे अंदर कितना तड़ है। हमरे बिटिया के तू मरबे? चुप रहता यार बाबू, दुआरे ना पहुँचा, चिल्लाए पहिले लाग गया। तू शांत रहा, बता देते हैं। जा देख बे, पकड़ के लेके आओ, कहाँ बाटे। चल बे। का हो गवैया, सुने आवत हाथ घर छोड़ के भाग गया। अगर होते तो हाथ गोड़ तोहार तोड़ डाई। आई। का कहा? कुछ नहीं गवैया, हमरे बिट्टी कहाँ बा? ना, ना भाई, कुछ कहत रहा ना। अरे नाहीं, हम अपने बिट्टी के लखत रहे, कहाँ बाटी? तोहार बिट्टी घर दुआरे नाहीं बा, कब बहिया दिन। का क्या? बहिया दिन। कहे बिना? अरे हमार मर्जी न रखब। कहे रहे 5 लाख रुपया चैन दे, काहे ना देहा? अरे तो कहे रहे दीत ना, कहे तो एक साल बाद देबे। हाँ, घर बनवावत है, ओमा पैसा लगा दे, हियाँ देख बस पैसे ना न तोरे। पहले सीधा खड़ा हुआ। ए, धक्किया, ए, जिने, बता दे, साले। साले, साले। ए बाबू, ई का करत है यार? अरे, केहू अपने दमाद के मारत है? ना, बुढ़ाऊ को मार दे, बता दे। रुक बे यार, सब दिमाग खराब करे बाटे। पहले इधर आवा। दारू पे बा। अरे तो यार, ये हम आपे पे है, तोहा ना पे है। अरे यार जीजा, तू शांत रहा यार, पता ना का जो ना ते। नहीं, ये हमरे हाथ लगाई है। नहीं, तू हमका हाथ लगउबे? लगाओ। तोरा हमार बिटिया कैसे भेजा? छोड़, बताओ। अरे यार, रुकबे यार, तू हियाँ आए, हम मामला सलटावे कि जो ना ते और बिगाड़े। मामला सलटावे, बिट्टी भगा देबा घरे से। पहले छोड़ते। इतना नालायक दमाद है। के नालायक है? तै नालायक है। तू नालायक है, बोला जिन, अब बता देते हैं। बोलित ना, पड़ गया हमार दमाद ना तो काट ही डाइत भाई। ना लाव, रुक, कुल्हड़ी लाते ते काट। अरे रुका यार, तू दुइ घोंट चौंक लेबे, हो जाबे बड़वा राजा। पहले छोड़ दे। यहाँ यार, पहले हमको पकड़त नहीं। अरे यार, शांत रह, काहे यहाँ पे बेइज्जती करावत है? हमार इज्जत गाँव बहुत ही है, हमार इज्जत बनी रहे ऐसे। बेइज्जती तो है शेख। अरे यार, का बताई, हम तोहका आज ही दिन मिला रहन आवे के। तू साले नालायक कहा ना, तुमका हथवा गोड़वा तोड़ देना भाई, सुधर जाए। जय राम काका। भाग उम्र जब भाग, साले। का बा हो? कुछ ना यार, आए के हमका पकड़ी, पकड़ा हमसे कर, या मरिहैं हमका यार। नहीं, तू हमका उल्टे सीधे बोलबे दारू पी के? बोला। काका, शांत रहे। अरे यार, दामाद है, ऐसे देखा था इनका सहूर, कितना नशा में है। बाबू, ई नशा में हमका मरबो भएन है, घरे बहियउबो भएन है। के कहिस तोहका हियाँ लौट के आवे क्या? हाँ, हम अपने बाबू के लगे आई ही, हाँ? हाँ, वहीं रहो। ये हमू डाकू जिन सरहद बता देते हैं। डाक यहीं का करबे? गोड़वा काट ले। बिटिया तो डाक देख कैसे काटा सिन डाक। अरे यार, बद्री चुप रहा तू। ओ यार, बद्री पता ना का वन सन पे एक बार उल्टा सीधा बोला था। मतलब घरे मेहमान आया, बैठावे चाहिए। का हो? तोका प्यार से समझे चाहिए यार तू। प्यार से समझे चाहिए तुमसे तो। अरे तो का करी जाने, शक न कर पावे। ए, हैं? कुर्सी लेके दौड़ के जा। ना, हम कुर्सी पे ना बैठब। हम तोहका बैठे बिना ना कहत हई। अरे, आ काका रे, उतना अरे काका, काकी जहाँ तेल ले यार, उनका कुर्सी देबे हियाँ तू। अरे जानत है गवैया भाई, तू नशा में बोलता है, जब उतरे ना तो होश में उबे, तब तोहका याद आए। 5 लाख रुपया चैन चाहिए आज के आज। अरे यार, गवैया भाई, घर बनवा ली नहीं, तोहका वादा के बाटे एक साल बाद देबे। तू हाथ लगा दे हमरे, हम तो बिटिया अब रखब न ले आई क्या? बैठा तू यहाँ पे। अरे हम बैठे तई पहले उनका गवैया के हमरे समझावा। बैठा हो। ना। बैठा कहा तुहाँ देबे। ठीक। बाबू हियाँ बैठा ना, चला, ऐसा भिखारी के घरे रहे के ना बा हमका। ए, चुप! ता बाप भिखारी, ता बाप भिखारी बा। अरे यार, चुप रहा। तो बहुत हमका भिखारी कहे? अरे यार जीजा, शांत रहा, पी के जौन बकर बकर करे हा। अबहीं तुहिन जहाँ पे बहिनिया बियाहे हा, ओइ सब मांगे लागे 5 लाख रुपया, एक सोने के चैन कहाँ से देबे? हाँ, तो हम अपने बहिनी के जहाँ बियाहे ही, जितना बात कर रहे देहे यही, ये हमका हारे रहे ने, काहे नहीं देत? पूछा अपने बाप से। हाँ, तो हारे रहे, तो हारे रहे, अब ना देब। ना देबे तो हियाँ से उठा, बिटिया लिया और निकला, जा। अरे यार काका, हेमा तोहरो बदनामी बेइज्जती होई, जौन हारे रहे ओका दे दे, छुट्टी पावा। यार कहत तो है इनका गवैया के एक साल बाद देब, अबे घर बनवाए बाटे छोट के, बजट कमजोर है हमारे। अबहीं नाहीं ने? अबहीं ना आया है। देख ले। देखा तो अब का बताई। एक काम करा काका, इनका अपन अकाउंट दिखाई दे, ना विश्वास हो। हाँ, दिखाई दे, अकाउंट दिखाई दे, मान ले। बाबू हो। चुप। होइ गया, होइ गया। दिखावा, अकाउंट दिखावा। जौन हर महीना पेंशनिया पावत आउ, जात कहाँ बा? अकाउंट के बात ना है ना, ई जौन तार चढ़ावा भूत ही बोलत है ना, देख अबहीं तोका दे दी, लेकिन ओकर तो हमका बतावा के तोका चढ़ाए बा। ए काका, ए मोर सुना, हम तो कहत है इनका काका, इनका लिया जा किनारे तनी बतला ले बताई। जा बतलाए ले काका। ए तरह ना रहन जबे ना पियत ना रहन दारू तो। अरे समझ ले, हम कहा दी कहे अबे ना पीत, अबे ना पीत। हाँ, ती तू जौन पे आ ना, ई चढ़ावे भूत आ बोलत हा तू। ना बोलते ना। अरे हमरे सामने कबो बोले ना रहा, ना लखे रहा ऊंची आवाज। ओ मारो पीटे है बहुत ना। के का? अरे अपने मेहरारू का। मारे पीटे ही, मारे पीटे ही यार। यार पुल्लू, तू मुंह बंद करे रहा, तू समझ ले यार का। दवाई तुमसे देहा है। बैठा, बैठा, बैठा। बुखार चढ़ा रहा है ना, बैठा रहा। हाँ। आओ बिटिया तनिक तू। कहत है बिटिया सही से मारा थी। और का बाबू, बहुत मारा थे। कहतू बिटिया केस कइ दी, लद के चला जाते हैं। काका, मैजिक वाले के नंबर है, फोन करी क्या है? अरे यार, मैजिक की बात ना करत ही। तो? हम पुलिस केस कहत ही। नहीं बाबू, पुलिस केस ना करा, नहीं फिर छोड़ छाड़ देंगे तो फिर हमका वहीं घर नैहरे रहे के पड़े। ऐसे भले उनका पैसा दे दे आराम से, जौन हारे रहे बस वो सही होइ जइहैं। सुना है काका, अरे उ सार भिखारी है जानता, अगर ओका सोने क कटोरा दे देबे ना, तब वो भीख है मांगे। ओका दे दू घटावा, झंझट खतम करा। नाही बाबू, इनके चक्कर में इनका बात और जिन सुना, हम जौन कहते उतना कह दो, सुधर जइहैं। उनका जौन चैन अंगूठी मांगे रहे, उनका दे दिया और पैसा दे दिया। अगर सब ना हो तो थोड़ा बहुत दे दे, तब वो सुधर जइहैं। उनका हम भी समझा दे कि जितना रहा उतना देहे बाटे और बाद में दे देइहैं। अरे बिटिया, अगर मान ला हम ओका दइन दीन, फिर आगे मुँह बावे लागे तो? नाही, जितना देहे बाटे उतने ठप होइ जइहैं, यो जान ला। का मुँह भैया, जौन कहे दे दे, बस बातें खतम। हाँ। उहे तो मऊ कहत ही। चला ठीक है। आओ चला घर। का यार बद्री, तू एकदम पगला है। का बिच्छू हम कहत हा यार, दवाइया तू ही तो देता है। अरे तो यार, तू तो कहत हा, बतावा मारे हा। अरे हुआ यह बिना कह दीन है, ताकि बपुआ जब सुने ना तो तुरंत का और छौछी आ जाए। अरे कौनो चीज जब ज्यादा घन मरबे तो मजबूती तो होए उ। बात सही कहत हा। तब न मिले। चलो देखी तो। हम तो कहत ही बाबू, ढेर ऐंठत हा, हम तो खून के चला चली हियां से। ओखली लेके आऊ बाटे। तू यार बोला जिन। आराम से, आराम से यार। का पुल्लू, का बतलाना? अरे तू सब का बतलाना, ओका जौन कहे खोला। अरे तो हम यहाँ ना यहाँ काका। गवैया हम पैसवा दे दे दीत, लेकिन हमरे बिटिया के मार के बहुत गलत किया। हम गलत करे है, तू कौन बहुत सही करे बाटे? हमका पैसा दे होत त काहे मारे? मतलब हम पैसा न दे, तू हमरे बिटिया के मरबे? हाँ, मारब हो, मारब। काका तउआ जिन यार। अरे वैसे बात है, करता है, काउ ना तउआ है। छोड़ इनके ले देख खत्म करा, बार बार वो है। यार देखा, बहुत ज्यादा तेल ना लगा यार इनका से ज्यादा यार, हम जी ले बहुत, बहुत बड़ी दुनिया है, बहुत टहर टुहर। अरे तो अकेले कहाँ रहबे बिना मेहरारू के, हैं? अरे यार, उसे तो है। अरे यार, हम काका तोरे लगा सोवे? हैं? तोरे लगा सोवे हम? अरे यार, देखा, अब यार, बहुत ज्यादा बोलता है यार, इनका समझा ले। तू यार बदरी से बातें करता है। हम वो गलत बात करते हैं यार। अरे गवैया, गवैया। चुप रहा। काटे गवैया, बात जान ला हम फिर। गवैया, जौन हमसे तोसी गलती बा, माफ किया। हाँ। एक हफ्ता बाद हम तोका पैसा दे देब, ठीक है? ठीक। हाँ, हम तो जाते हैं, बिटिया हमार यहीं बा। यहीं रहे। सही ना लागत है हमका। ना। अरे यार, एक हफ्ता में दे दिही कहत है ना? तू से गारंटी लेता है? अरे, हाँ। अब भाई हमरे सामने तो कहत हा, हम तो सुनत ही। ठीक। अब ये सब न बदल जाए तो भाई। ठीक है, गारंटी लेता, ठीक है। चलो। अरे, गवैया ही बतावा। हाँ। हम तोका जान, तू हमका जान, ये सब एक के बीच में गारंटी लेता है। हमरे गांव के आदमी है। अरे यार, कौनो दुख उख पड़ा तो हमहिन सब पहले आगे आइत है। हाँ, तो हमारी बिटिया मारी गई तब तो नहीं आगे आया है कि रोक दी। अरे तो यार, कौनो जरूरी है, जब मारी है तबे पहुँच जाई हम? घर हमरे घर ही। घर घर ही। अगर हमरे बिटिया कुछ भवा अब तो ठीक न हो, तुहिन दुइ जने जाने। धमकी देबे? धमकी ना, मतलब बात एक बताओ। अरे भाड़ में जाए हो, चलिए हम तो। का यार, हम रखाओ यार। चला आओ, चलिए यार, निपोरा क्या है यार? तुहिन जने पैसो लेता है। अरे भाड़ में जाए हो, आओ, चलिए हम तो सबके, बाबा। अरे तो जा यार, तोका के बोलाए ना है, यहाँ चला जा, हम मजा ले। चलते गवैया, एक हफ्ता बाद पैसा लेके आओ, ठीक है? देखा ससुर जी, अब इतना दूरी आया है, चला पानी पी ले, फिर जाया। आवा। आओ, ले आए के आओ।